ए, चल पीछे भैंसी के लग जा, हाँके आ जल्दी से। हाँके आओ बच्चा, हाँके आओ जल्दी से। आओ। सुनो, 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 सभी गांव वालों से गुजारिश करते हैं कि ड्रोनों का आतंक बहुत तेजी से फैल चुका है कि कृपया आप लोग जागते रहिए, जागते रहिए, जागते रहिए। धन्यवाद। आप सबसे निवेदन है कि अपने सामान की सुरक्षा स्वयं करें और पुलिस का सहयोग करें। पुलिस आप लोगों के साथ लगी रहेगी। धन्यवाद। जानती है बहिन, हम नैहरे से आए, जब से जान ला इहै सुनत है, जहाँ देखा उहीं चोर, जहाँ देखा उहीं चोर। बहिनी उबियाए गे जान ला ऐसे सुनत सुनत। और दियरा में ऐसे डरौ लाग रहा था, भैंसिया सरिया में बान्ही हैं, कहूँ ऐस न होए खोल लइ जाए। रातौ दिन जान ला बहिन ऐसे सपना ही देखत रही थी। एक तो देखत हवा एलांसौ करत हैं, कि मरी गाड़न चोरवन केतना उधराए गा हैं बहिन। सही कहत है दीदी, ये चोरवन के जना कुछ काम ही नहीं रहत माटी दियन उनके। ना आवे इनका पकड़न के रहियन नाती कूट दे, सही होइ जाए। एकदम सही कहत या बहिन। जानता है इन्हन के हैजा गाड़न के माई बहिन निर्बंस ही जाए, जना कि हब्बे ना या उधान है एकदम चोरिया पे। सही कहत है दीदी, इनके जना कोनो काम ही नहीं रहत है, मनई के परेशान करे वाला लगा रहत है। रातों दिन बहिन सोए नाहीं पावत है, एक तो दिनों रात ऐसे कामे में पेरी रही, हाथ गोड़े में बहुत पीरा है बहिन। अब जानती हो दीदी, हम तो सोई थी, हम तो घर में लेटे रही, तब निरहू कह दी थी, वही मोहारक जागा थी, हम तो सोई थी। तोहार तो बहिन सही है, हमार तो दहिनाती सुनबे नाहीं करत। चल तई ओला रही बहिन, जैसे होई बताओ, हाँ? ठीक है, जा जा, हम बैठी यही। कस भैया, ए भैया, हाँ भाई। उधर हल्ला होत गया यार। चला, चला, चला। चल, हुक जगह ला, चला। चला, चला, हुक जगह, चला। ए भैया, ए, उधर हल्ला होत गया यार, लगा था चोर आई हैं, जल्दी चला, चल, जल्दी चला। चल। चला, चला, चला। जल्दी चला भैया, हुएँ हल्ला होत रही। चला, चला, कहाँ होत गया? का भैया, ए? हाँ। कहाँ सुनान यार? अरे भैया, हम यहाँ कुकुर भौंकत रहे ना, हम पेशाब करे आए, देखे वहाँ एक ही बत्ती जलत रही। बत्ती जलत रही? हाँ, वही बरे हम हल्ला मारे। का बात कर रहा? हाँ, वही बत्ती जलत रही एक ही लाल लाल। का यार? देखात नहीं है यार। यही बत्ती जलत रही, बुत गए। का भैया? हाँ। और आरी बगली देखे नहीं? आरी बगली हियाँ जली, फिर ऐसे गए, बुत गए, गाँव की तरफ गा। गाँव तरफ गा? हाँ। एके मतलब जानता है? हाँ। आई यहाँ। आई यहाँ, सही, सावधान रहा यहाँ। ए बहिनी, हाँ जैसे मोर अखिया लाग, राम दे कहत है, जैसे अखिया लाग मोर, इतनी जोर हल्ला सुनाए, मैं उठ के बैठ गए। मोर जियरा जान ला तनिको नाय माना, तुरंते ही मारा तोहका जगाए, हम कहे आवा चली। ए बचवा हरे, कस ही कहती हमका हल्ला सुनान, का भवा बचवा? हाँ भौजी, तोसे लोग से बताओ नहीं सकित, यही हमारे मूता है, ड्रोन ही जलत रहा, ऐसे गाँव में गवा है। एकर मतलब भैया हरे गाँव में चोर घुस चुका है। हाँ भौजी, तू लबे सतर्क रहा, तोसी सबे सियाई कहब, एक एक दुइ दिन खाती मेहरारू लगे ना सोवत जा। काहे कि अगर गाँव में चोर घुस चुका है, तो अपने गाँव के लिए खतरा बा। हाँ भौजी, तू सही कहत क्या, अपने गाँव खातिर बहुत खतरा है। और तू सबे बच्चा यही करा कि गाँव में जौनी कहती चोर गरा है और सबका जगाए ले जा, एक साथे चला, हमहू बहिनी हरे चलता ही और जने के उठाए ले। हाँ भाई। ठीक है। और जानता है बच्चा, हाँ। वो पकड़ा तनका दहिजरन के नाती कूट दे। अरे डंडा काहे ले भौजी? हाँ बस। तू डरात काहे यार? नहीं, हम डरात जानता नहीं बचवा, पाया तो ई ना लख्या कि और जने आवे, धाई के ऐसे कूच दे, कूच दे, हाँ। हम देख ले तो कूच दे। ठीक है, हाँ, चला, गाँव का है। हम चलता ही और जने के बुलावे, ठीक है? चला, चला, तू लोग चला। चला। चल, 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 क्यों नहीं, नहीं, चल। आराम से डाके, हाँ? ये दिखात नहीं आए। आराम से आओ, आराम से। सब सोवत हैं, जानता। पकड़ाई जाबा ना, बहुत पेली है। इन्हन बीचे जानता, ड्रोन के चक्कर में पूरा गांव जागत है, ये तो मैं जानता। कुकुर भौंकत है, कहीं मनई जागत तो नहीं है। हम सुनाता है कुकुर भौंकत है। ओ चुप, चुप, चल। चल, ऐसे घूम, चल। चल। जानता हो भैया? हाँ भैया। ड्रोन होकी लुकाए देहे, टेंशन न ले, सारा मनई होकी ध्यान चला गा है। हाँ, हम देखे तीन चार ठे सारे गए न ओकरे। हाँ, एक केहू नहीं है, तू हिये खा, मनई लखत रहा, हम भैंस खोलत है। ठीक है, तू अपन काम कर, हम अपन काम करते हैं। तुरंत फट से बताया। ठीक है भैया। ए, चल पीछे भैंस के लग जा, हाँके आओ जल्दी से। हाँके आओ बच्चा, हाँके आओ जल्दी से। आओ। यह देखा, हाँ, यहाँ गाँव के रखवाली करे, यहाँ बैठ के सुआत हैं। साहेब, ओ साहेब, साहेब, गाँव कुकुरो भौंकत है। गाँव कुकुर भौंकत है? हाँ। अच्छा, सुरती बनाओ, खाली चली जाए। चला। कहा था यार, पूरा उधर हेर डाले, कहूँ दिखावे नहीं भाई यार, चल आओ इधर हेरी जाए। हाँ, चल, चल। चल जल्दी। चल। ये भैंस खोले पर भगा है, चल पकड़ साले, पकड़, पकड़ जल्दी। अच्छा बेटा, पकड़ा गया ना आज? छोड़ दो भैया, हम लोग कुछ नहीं करे। जीना हराम कइ दे रहे सारे, दिनों रात सारे एक कइ दे, जागत ही। जागत, जागत, जागत तो ओकर लोग परेशान हो गया ही हम। जा ते भैंस बांध के आओ, इन्हन के पकड़े, जा ते भैंस बांध के आओ, जा जल्दी। सोवे में हराम करे यार तू सब के जल्दी सारे। भैंस बांध के आओ, इन्हन के बांधत ही हम, चल। भागत बताए, भागत बताए। भैया, अब छोड़ दा, अब तोरे गाँव कब्बो चोरी करे ना आउब भैया, जाए दा हमका लोग का, छोड़ दो भैया। हमरे गाँव नहीं, केहू गाँव ना जाया। भैया, तोहरे गोड़े गिरत है, छोड़ दे, अब तोहरे गाँव तरफ आँखी उठा के न लखब कब। चला भाई, गोड़े गिरे भाई, गोड़े गिरे भाई। बहुत गोड़े गिरे। चलो। इन लोग कहें। चोर हैं साहब, चोर। भैंस चुरा के लइ आवत रहे, यही रस्तों में पकड़ ले। यही बिना तोका का तो भला का रस्तों में मिल गया, नहीं तो जान लगा। छोड़ा ले, नहीं मार दे, इन्हन बहुत मारा था। तुम लोग चोरी करेगा? आज के बाद कब्बो ना साहब बेटा। ए, तुम लोग रहा दे। नहीं साहेब, रहाई न देब। सोवै हराम कइ देब, बस सोवै। सोवै हराम कइ देब। साहब, बचा ले, नहीं मार दे, साहब, साहब, बचा ले। ए, तुम लोग रहने दो। कानून सजा देगा। ठीक है साहब, तू कहा था तो है बात मानत ही, नहीं तो इनका कभी हम बताई। हाँ, अबे देखा पकड़े रहे साहब, बहुत हराम। थाने में ले जाते हैं, भीषण लाठी बर्फ रगड़ के मारा। हाँ साहब, हाँ भाई, यही लायक है भाई, यहाँ नाम तारे। हाँ, चोरी करब इनके लोग सब भुला जाए। हाँ साहब। ठीक है ना? ठीक है, ठीक है। हाँ, चला, मैं इनके थाने में बताई थी। चला।